अम्मा, हे अम्मा, हम कही थे अम्मा, माफ कइ दे। आज के बाद का, आज से लइका हम कसम खाई थे, केहू के चीज नाई चोरइबे। ये बच्चा, तुम्हें लागत है हम कसम पे भरोसा करब, कसम पे? यहाँ कसम खाई का मनई का से का कह ढारत है, तोहरे लोगन के किरिया पे हम भरोसा करब? त किरिया पे नाई भरोसा करबे अम्मा, त केकरे पे करबे, बताओ ते? हमन पे तो भरोसा करत ही नाई है। हमेशा यह कहता चुल्लू भर पानी में तोनन के डूब मरे के चाही। ये हमारे अम्मा ते ऐसा लइका जात है, घिर्रावत घिर्रावत पूरे गाँव में हमनी का। जा देखत होई, काव कहत होई, हमनी का काव कहत होई। ये अम्मा, अम्मा रे, किरिया खाई थे, आज खाली हमन का छोड़ दे, अवंधन से हमें बचाई ले, भटवा से ओकरे मेहररुआ से हमें बचाई ले अम्मा। बिहान के तोर एतना सेवा करब, एतना सेवा करब ना कि तहू कहबे, "हाय हमार बसंता बिटिया, तुहे पहिले काहे ना हम जानेन, पहिले काहे ना पहचानेन।" अरे दादा, हम त जानबा ना कि तोरे लोग हमार सेवा करबू त 2-4 साल जिंदगी हमारे और बढ़ी जाई, बढ़ी नहीं। सही कहे अम्मा, सही कहे। अगर हमरे सेवा करब नीके से, तोर हाथ गोड़ सारब ना, तोर दिया सारब ना, त जवान होइ जाबे, जवान। ए हमार धिया, धिया हो, पता नहीं कौने चमड़ी के तोरे लोग बनी हो, इतना मार खा दियो, लेकिन तोहरे लोगन के अकल नहीं आवत है ठिकाने पे। लेकिन निक किहो है, निक किहो, ऐसन मनई तू पंगा लइ लियो, तुहे का लागत है? भाटे इतना भोला भाला आदमी कहूँ देखे होबू? अइया ओकरे मेहरारू के जैसन टेढ़ी मेहरारू कहूँ देखे होबू? निक किहो कि तोहारी पाला वही से परा। अब उहे तोहरे लोगन के सुधारी, एस मारी, एस मारी कि तोहरे लोगन के ना थोबड़ा बिगाड़े। हे अम्मा, हमें मालूम है, वो जल्लाद ही है, मालूम है। वो अपने मर्द के मारत है, सुनी थे हम इनसे वन से। लेकिन अम्मा, हमन के नहीं मालूम रहा वही खेत में। नहीं, नहीं जाते नहीं अम्मा, सही मनाई जाते राम ते। किरिया खाए कही तो किरिया तो यकीन ही करते हमारे। हाय अम्मा, हमरे किरिया खाई था, हमरन के किरिया भरोसा कर, अगर हमरन पे ना कर। ये हमारे अम्मा, ते महतारी हुआ सी 9 महीना को कि हमरा के रह फिर जन्म दिया है, ते नहीं हमन पे तरस खाबे त कऊ भटवा के मेहररुआ खाई। जानत है ना कितनी टिया पड़ी है। अगर हमन का मार वार दिया, मैं आँख वाँख फूट जाई त क्या करे सहारे हमरे जीबे। जीबू? अरे तोरे लोग जीबे ना करब, तोरे लोगन का जिए से का हमार पार लागत बाटे? या त ससुरा चली जाओ या त फिर मरी जाओ, मरी। काहे कि तोहरे लोगन के वजह से जिंदगी हमारी जहन्नुम होई गा। झंड है जिंदगी है ना कि मना कहत है रोज जहर का गोली खाई, रोज जहर घोर घोर पी, माहुर खाई ली, आ मरी जाई आँख मून ली। करे अम्मा, तोरे नजरिया में हमरे अतनी बुरी होई गा है, तोरे निगहिया में अतना हमरा खटकी था कि त जहर माहुर खाए के रोज कहत है, जहर माहुर खाबे। ये अम्मा, भुलाया ना, जेकर केहू नाई होत है, ओकर बिटिया होत है, बिटिया। हाँ, हमहू के मालूम बाटा, जेकर केहू नाई होत है, ओकर बिटिया होत है, लेकिन जौनी मेर का हमार बिटिया हिन, अरे दादा, कबो पारी नाई लागी हमारी नैया। बुढ़ाए ना दिया, भतारे काटव ले जाए का कहूँ, त कहव ना हाल। जौनी मेर का तोहरे लोग हो, आ जौनी मेर का है तोहरे लोगन का कारनामा, वही हिसाबे कबो तोहरे लोग हमार सहारा नाई बन पइबू, कबो भी नाई बन पइबू। हे अम्मा, अम्मा हो, देखा हमरा तीन चाय निकाले रहन कि हमरा तीन जनी पीबे, लेकिन फिर याद आए अम्मा तोहरा चाय पिए का मन होती रहा। हले अट्ठू लइया, अब पियत पियत चली जाओ, ठीक है? ए हमार पतोह रानी, अबहिन हमारे हाथ खाली नाई है। पतोहिया अगर अपने हाथे पियाओ, तब पी ली। ये हमारी अम्मा, ये अम्मा कौनो बड़ी बात नाई है, कहा तब पियाई दी अपने हाथे से। मजाक करती रहन, अब आई थी घर लौट के तब पीती है। रख दिया जाई का, रख दिया, नहीं तो बुढ़वा कहूँ मिला तब का दे दे, वो पी लिया, हम दूसर पी लिया भाई अब्बा। बाबूजी का पहले वे दे दियन, बाबूजी पियते हैं, हम तुहे खातिर निकाल लियन ही में, काहे कि बड़की जीजी, ललका जीजी मांगी है, तो उन्हों लोगन का बहिन नाई दियन, कहन पहले अम्मा के दे आई, सासू अम्मा पी लिए, वो के बाद उनका लोगन कहती। अरे हमारी बच्चा, देखत ही हमारे हाथ फंसा बाटा है, तोहरे हाथे हम कब तक चाय पीबा, बउआ ठोठी जरी जाता है, खाब हुआ भुआ तो तोहरे हाथे हम खाई ली, लेकिन चाह नहीं, गरमे गरम खौलता खौलता तोहरे लोग चाह लेके आवत है, से रुगावती नहीं हो, बस ऐसा पिए लगबू, ढकले लगबू। अच्छा ठीक है सासू अम्मा, अब जब आयो ना अम्मा, तब दई देब तू हम गरमाई के। ए देखी ना पतुआ, तोहारी हाथ जरी का बाटे, अलुआ खुदिया रहती रही हो, जाई का पानी धोई लो, जाओ। हाँ सासू अम्मा, हम लगाई लिहन, कोलगेटवा लगाई लिहन हथवा में। अब भागी बउरैया, कोलगेट वोलगेट नहीं लगावे की चाहिए, जानिए। जाए के पानी से हथवा धोई ले, ठंड ठंड पानी से, जा, बर्फ वाला पानी से ना धोए। ये हमारी अम्मा, तू यूं ही जाड़ी महीना तू बर्फ वाला पानी के बात करती हो, फ्रिज ना चालू होती ही बीच में मनई के, आ तू फ्रिज के पानी की बात करती है सासू अम्मा, यंगरत इतना पनिया ना, नॉर्मलिया, नॉर्मलिया पनिया। बोले के ढंग नाई है बहिनी लोग, भैया लोग, हमरे अम्मा के पतोहिया निके। तब हमरे अम्मा के पतोहिया, हमरे अम्मा के लिए हीरा हुए, हीरा। हमरे हुए ई माटी, भतारी काटिन हमन का काल बन बनी आई। नॉर्मलिया पनिया जौन नहीं है सासू अम्मा, यस यंगरत ये ओकरे आगे त बर्फ फेल बाटे। अरे त का भई यंगरत हथवा जरा है, त करे त परबई करी। जा नॉर्मलिया पनिया से जा धोई लियो, जा, जा हमार पतुआ है। ठीक है सासू अम्मा, जल्दी आया, काम निपटाई का, ठीक है? नहीं तो हम पहुँच बेटवा के कौनी किसिम का ही, हमार पतोहिया कौनी किसिम का बाटे। हमन का छोड़ दे अम्मा, जाए के अपने पतोहियन का करजवा में अपने समाई ले। तोर पतोहिया जो तोरे लिए हीरा है, हमरे होई तोरे लिए माटी। त हमन का फेंकी ना किनारे, जा अपने पतोहियन का सब लाई ले जा। त हमरे पीछे काहे परी है, दीदी के पीछे काहे परी है? जवन किहा बाटे कारनामा भरपइया हम करब, हमार पतोहिया करिए। आज तोहरे लोगन का दिया बाम ना करायन, त कहियो माई कहे कब रही। 9 महीना, 9 महीना कोखिया में रखे के बाद, जन्म दिए के बाद, ते अम्मा हमन के साथ ऐसे कैसे कह सकत है? तोर दिलव नाई पिरात? सही कहे रे बसंतिया, हमरे अम्मा का दिलव नाई पिरात। उहै नीलकी सड़िया वाली भतारी काटी तो नहीं हिया, जुल्फैया गुगटाई, कान भरे हई, यही के नाते ई महतारी हमारी हम्मन का नाई मानत जानत। हमरे पतोहिन का गरियावती हो? अरे त हाँ, आज न तोहरे लोगन के हम मारब न हमार पतोहिया मरिहै। तोहरे लोग खुदे आपन कबर खोदाया हयू, त हम्मन से काव? हमरेन का नाई अम्मा कौन हाथी बाटाई। ये हमारी मैडम, मैडम हो। अच्छे निगाड़ा नहीं तो मैडम मैडम करती हैं। मार का बापा करके ना तोहरे मुँह से तारी लटकी जावे, लटकी अब जानी जाए। ये नहीं तो मारे लुया कौथिन करा के बैठ गए बाटा और कहते नहीं हसी नहीं वसी। आय मैडम मैडम कह के तेल लगा के हमार। आय और ते और हमारे गोटा बोटा था। चला जा उठ के, चला जा उठ के, भाटा नहीं मार देबे और भाटा वही जाबो। कौनी मेर का रखवाली किहा, कौनी मेर का रखवाली किहा कि वनरा कलुआ खोदी लइका कहीं, आय, बचावे भतारी कटिंग, लइके आवा, लइके आवा, उन्हन का ही लगता जाओ, लइके आवा हमरे सामने। आज उन्हन का इतना मारब, इतना मारब, भाई भौजाई माई बाप क्यों बचाए नहीं पाई उन्हन का, उन्हन का बहिनियो ना उन्हन का बचाए पाई। जाओ, जाओ, जल्दी जाओ, लइके आवा, उन्हन का हम जतना सोची था हमारा लिया खोद का लइका गई, वतना हमार खुनवा खल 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 पाकत बाटा। या हमारी मैडम माया, तुहा खातिर देखा हम सलदवो काटि लाहन, तरकरियो निकारे हयन, अउर तउ रोटियो ले आयन, भतवो ले आयन, खाई लियो, खाए गुस्सा जी निकाराऊ। कही त है, ढेरी हम मस्का लगायव ना, जानती बाटव ना हम चल्ला दी, हम चल्ला दी, जेतना मारब, एतना मारब के बचावे आई नहीं गावे का मनई। तोहरी बस चलती ना, त आज त हम सड़की पे होतेन, कटोरा हाथम होता, भीख मांगतेन, "दई दा दादा, दई दा 5 रुपया, दई दा 10 रुपया, दई देव।" लेकिन कहा त करी ते अपन मनमानी, बोई जोती थे अपन खेत, खाई थी हमारी भरी। तोहरे नाते आज हमारी आलू भर चौपट होई गई। हे हमारी मैडम, मैडम हो, जानत ही नाई बाटियो, जवन है नाई, मटका का बूढ़ा लइके आवत ही अपने बिटियावा के, लइके आवत ही है, जतना तोहर गुस्सा निकारे के होई, निकाल लिहो, जवन उन्हन से करावे के होई, करवाई लिहो, ओन्हरही उतूरे हई हमनी का अलुआ। ये भाटे, भाटे हो, आलू तूड़ी नाई जात है, आलू खोदी जात बाटे, आलू धरती में होत है ना कि पियड़े पिए। कहिया समझदार होबो हो, हाँ? खाली दच्ची द्वारे हंसती रहते हो। अरे, जब हमारी मेहररुआ तनी होशियारी है, त हम होशियार हुआ का जरूरत ही? तब त दहिजरू के पूत मछिया है, तब त गौवा वाले तोर पिछुआड़ा खुद खुद भागत हैं। काहे न उन्हन का मुहरा चढ़ के तू चार गारी दिया, ओकरे भौजाई के चार गारी दिया करा, ओकरे माई के चार गारी दिया करा, अब उन्हरन का दिया करा चार गारी। जब जाना था उन्हरे अलुआ हमन का खोद के लेके गई है, त काहे न गारी दिया तू? हे भाटे बहू, ए, ए देखा अपने बिटियन का लइ आएन हो। हम जबान का बहुत पक्की बाटेन। हमार बिटिया अगर चोरी की है ना, डाका डारे हैं तोहरे खेते में, त आज हमरे बिटियन का सबक सिखावब। तोहरे हाथ हम बाटे। और हाँ, हमरे पतोहन का या हम्मे, हमरे घर वालन का गारी दिया भरी ना, नहीं ती जान ही जाए तोहरी इज्जत हम बखार दिया पाए। ये अम्मा, अम्मा रे इज्जत बघारी जात है, बखारी नहीं जात है। हाँ बूढ़ा, तोहार बिटिया पहला गलती किया है। हमरे अगर तोरे घर भरे गरियाई दिहन, तबो अम्मा कुछ नहीं बिगड़त तोहारी। हमार अलुआ जौन खोद के लइके गई है, वो करी काव, काव ओकर घर भर नहीं चबाबो। हमार बिटिया गलती किया है तो हमरे बिटियन का मारो, गरियावो, जौन मना का तवन कराओ। हाँ, लइका जा कहूँ गारा मजदूरी करवाओ, लेकिन हाँ, हमरे पतोहन का गारी दिया बरना, हमार पतोहिया आज तक केहू के बुरा नहीं सोची है। अगर बुरा सोचता है तो वह कौन टॉपिक हो जाती है जानियो। बिना टॉपिक वाले बात के हमार पतोहिया बात ही ना करती, क्या हो उसी। तोहरे बिटियन के नाते बुढ़ऊ टुढ़ऊ, पूरा हमार खेत जदिया खेबू त कहबू, कहबू जैसे कौनो बड़ैला वाला अड़े बाटे। ए बुढ़ऊ टुढ़ऊ, बड़ी नीक तोहर बिटिया है, बड़ी नीक तोहर पतोह है, आ बड़ा नीक तोहर बेटवा है। हाँ, सोनिया पे सुहागा। बुढ़ऊ टुढ़ऊ, तू बाटू बिल्कुल ही अभागी। हाँ। ए भाटे बहू, भाटे बहू, तुमसे हमरे कबो लागे नाई है, लेकिन अब के हमरे सास के बारे में कुछ बोलबू त लागब। हाँ, सही कहती हमार ललकनी, अगर हमरे सास के बारे में कुछ बोलबू ना, तो तोहर सास ही ना बनी गन तक कहियो। या हमार नंदी जानित है, आ सब जनता हमरे घर वाले कितनी टेपर मेहरारू तू है, गाँव भरिया में गंधान तो है। अरे दादा, ये का हुआ थिया चंपवा बसंती के सथवा? बहुत ज्यादा चहकती रही, आज लथियरी गई अपने अम्मा खात। दहिजरू क पूत नहीं त मुँह बौनू, मछिया है, का झगरुआ, दहिजरा क पुतवा, ते हर जगहिया काहे टपक परत बाटे रे? आ, चाहे हमरे वलारी जाई, चाहे हमरे उढ़ारी जाई, तोर कौनो लेना देना नहीं बाटे, मजा ले नहीं आवा कर, नहीं तोर सजना बन गए हम कहिया तक कहे। दहिजरू क पूत अपने माई और मेहरारू त संभारी नहीं पावत हैं, दूसरे घरे का होत है देखे चल दिया था पीछे पीछे। ले, ये बाटी हमारी बिटिया, ई जतने गला बजाई है ना, वतने गला बजाइते हैं। ये तो तनहन का जोड़ी जामी, रख दो चार दिन अपने घरा, अघाई जाए तो लइके आए हमरे घरे कई जाए, ठीक ही है। चला रे पतोहिया, चला, यहाँ बजवा के मुँहे लागे कौनो फायदा नहीं बाटे, जैसे अन्हरे बाजा ही तोरे नंदिये, वैसे बाजा ही है भाई। अरे अब त टंगिया नीचे कइ लियो, गई, चच्ची गई। ये बनरू, बनरू हमरी एक्सरसाइज करित बाटे, योगा करित है, योगा। हमरे नाई नीचे करब, का करबउ तू? और हाँ, भाटे बहू, कान खोल के हमार बात सुनि लो, तू से डराइत नाई है। आवा होई जाई एक एक हाथ। हाँ, तो आज या तो तू बचबू या तो फिर हम। एतना मारब, एतना मारब ना कि तू तोहारी नानी याद करब। तुहैं का लागत है अपने मर्दे के मार मार के शेरनी बनती है? हिम्मत हो तो हमन से लड़ो, लड़ा हमन से, अब बताई दी था शेरनी हुए तो हुए की। अगर मर्द के मार के शेरनी हमन के बने को तो ससुराल में अब तक हमरे शेरनी बनी गा होते हैं। अच्छा, तो हम्मै चैलेंज करती हो, हम्मै? तो तोहार यार झोटा पकड़ के लटक जावे, जानी जाए। भुलायो ना, अगर हमन का झोटा बाटे तो तोहरा दुई चुरकी बाटे। हमरे दोनों बहिनिया तोहार एक एक चुरकी पकड़ के लटक जाबे, लटक। हाँ, नहीं तो। बिटिया रानी, हे बिटिया रानी, पतुआ, कहाँ बाटी हो? हे आवा, हे आवा, देखा तुहाँ खातिर लइके आ है निकाओ। ए पतुआ, पतुआ, कहाँ चला गइन बहिनी घरा भर? क्यों ना यहाँ घरा दादा? कहाँ हो? मोटका पतुआ, ललका पतुआ, दखिनहा पतुआ, कहाँ है तीनों जनी? ए हमार पतोहिया, पतोहिया, ए झिनकुआ का अम्मा, कहाँ बाटे? बनवरिया का अम्मा ते कहाँ बाटे रे? हाँ? देखवली हाल, कहुना ना बोले जानत है। सबियरी है सबियरी, लेकिन अंधन के लिए जैसे रात ही है। जाड़ी के मारा प्राण डरियात है हमार, लेकिन तब हम खेते बारी जाइत है, घूम टहरी आइत है, देखी आइत है का नुकसान भय का नाई। लेकिन निकलवा की बिस्तरा ना छोड़े होई हैं बहिन, बिछौने परी होई हैं। कलुआ, या कलुआ, या कल्लू बेटा, कहाँ बाटे हो? हाँ? ना बोली है बहिनी, क्यों ना बोली है? ऐसन हमें लागत है जैसे इनके लोग हमें खवाई है करजा। हाँ, करजा कुआं में लेके इनके लोग हमें खवाई है। आ इनके लोग इनके बोलावे, बोली है नाई। ना बोलो, ना बोलो तोहरे पचनी। जतने हम देखभाल करी थी है ना, वतने तोहरे लोग मुड़े चढ़त जाती हो। जहिया हमार देखभाल कम होई, वहिया तोहरे लोग देखियो, रोइबा वैसा खून के आंसू रोइबा, कहबू बाबूजी हई लावत रहे, बाबूजी हऊ लावत रहे, हमार बुढ़ऊ यस करत रहे। त तोहरे लोग एहसास करबू। सही में तोहरे कम ना नहीं अइबो रे, हाँ? पतोहिया बिटियावा, हे हमार अर्धांगिनी। का हुआ बाबा? ये बेटा, तोरे अम्मा कहाँ हई? या तोर दादी कहाँ हई? कौनो देखात नहीं बुआवे, कहाँ हई तोर दोनों बुआवे? अबहिन तक सूती हैं बिस्तरा में, आय? अबहिन तक उनका लोग अपने बिस्तरा में घुसरी हुई है ना? हम उठ के यही ठंडिया में हार बार घूम आई तो बाटा, उनका लोगन का जहर दिया भाई। या बाबा, बुआ लोग घर आइए नहीं है? हाँ नहीं तो, और तो और मम्मी नहीं है, मम्मी। अच्छा, तो दादी कहाँ ही तोर दादी? ए दादी ना बाबा, सुबेरे उठ के सबका जगाई दी है, अपना गई है बाहर वहाँ सूती गई है, वैसे निखरारिया ना रजाई ओढ़िया ना कुछ ठंडिया में, इतना उनका नींद गरिया बाटे, पता नहीं का करती रही रतिया भर। ए बाबा, जाई के देखते हो का करती है दादी? अरे हमरे घर का त लीला अपरंपार ही बाटे, केहू यस करत है, केहू वस करत है, चाहे मनई तै मेरी कहाँ है। हाँ नहीं तो इंद्रधनुष ही बन गए हमरे घर का मनई, एक मेरी ना है, सात मेरी के हैं। कहाँ जात है बाबूजी? कहाँ जाबे कहाँ? तोहरे पचन का बलावत ही बलावत हमार गटई सुखाई गा, लेकिन तोहरे लोगन के मुँह से अक्का बोली डरिया नहीं। या के मनई के नहीं बलायन पतुआ, अगर तू नहीं रही घरा, त केहू और रहा होई ना। लेकिन केहू बोली सी नहीं है, नाती पोता से लइका अपने मेहरारू से लइका पतुआ बिटिया सबका बोलाए धरे हन बेटवन के छोड़ी के, लेकिन केहू बोले गए नहीं है। ए बाबा, जे अपने कहा जमाना ही तनियर का, त काहे कहत हौ बाबा? हाँ सरऊ, तू तो हमारी एक बात पकड़ लेबा, तो वह बैठा रहबा पकड़े पकड़िए, बनवरिया तुम्हें सुधारी पाई। ए बाबा, उनके दमा नहीं है, बड़का पापा सरऊ, वो हमारी रुआ न टेढ़े कर पहिया बाबा। बस हम यहाँ कहे चाहित बाटे, जवन हमार बड़का पापा हैं, हमरे साथे खेलत हैं, तब मजा आवत है, मजा। जाओ सरऊ, तुमसे हम बतिया ना करबी। या पतोह रानी, या पात गोभी एक ठो टूटा परा रहा खेतवा में, कहने लइके जाई, अपने पतोहिया निकलता ही दीता है। हमार पतोहिया बनाई ढारन कुछ, अकौड़ी पकौड़ी बनाई लियो, चाहे बनाई लियो तरकारी। हाँ, लाओ बाबूजी, लाओ। नहीं मम्मी, पत्ता गोभी ना बनावा। ए मम्मी, पात गोभी खाए ना मनई मरी जाते बाटे नी। हम देखे यूट्यूबवा पे। हटी जाओ राही माई की, न मार देब बाबा मनई होई जाबाऊ। पात गोभी खाए मनई मरते हैं, मुरही करते हो हमसे तू, हैं? सदियों से आवत है मनई खाती खाती, अबहीं तक तो मरा नहीं, इनके लिए मनई मरत हैं। सही मा मम्मी, राम राम किरिया खा कही के देखे न तू लड़की मरी गई, मरी। कौनो जरूरी है पाते गोभी के वजह से मरी हुए? ए मम्मी, डॉक्टर बताया बाटे, ये हमार पैरासाइट रहे हैं, वही वजह से मरी है मम्मी। ए बच्चा, बच्चा हो, ए दखिनहा, जानती नाई बाटी हुअत हैं, कीड़ा मकोड़ा हुअत हैं, त लइके जाओ ना तनिक भरी हरदी में और नमक में गरमाई का पानी, एका धोई लियो नीक का, ओके बाद ही बनाए ढारियो, ठीक है? अब ठीक बाटे ना बेटा? हाँ बाबा, अब ठीक है। ए बाबा, कबा कबा हमें लागत है तुम्हें डॉक्टर बने के रहा, तो डॉक्टर काहे नहीं बने बाबा? कौनो बात ही नहीं, हम नहीं डॉक्टर बनेन त तुहें बनाई देबो बच्चा, पढ़ाओ लिखाओ खाली तू मेहनत से, रुपया जितना लागी हम लगाईबे, डॉक्टर बना चाहे पुलिस इंस्पेक्टर ही बनाओ। इंस्पेक्टर ही नहीं हमारी बाबा, इंस्पेक्टर। आग लागा चाहे जवन हुआ, हमारी बच्चा पैसा का मुँह ना ताकाऊ, हमरे चार चार बेटा रहे चारों निठल्ला, त कम से कम नतिये हमार पढ़ लिख का कुछ बनी जाए, है नहीं तो। अच्छा, अच्छा बाबूजी, रहई दियो। तोहार नतिया अब तोहरे चढ़ाए चार चूड़ी चढ़ जाई, बिहान से फिर पढ़े लागी, फिर चार रोज पढ़ी, फिर ओके बाद बैठ जाई रख के कॉपी किताब। या कल्लू बेटा, तनिक पढ़ा लिखा करा बच्चा, काहे नहीं पढ़ते हो? ये बाबा, आज से पढ़बा, बिहान से नहीं, हम आज से पढ़बा। बाबा, तोहारी नाक हम ना कटे देबे, तोहार नाम हम रोशन कर देबे, रोशन। ठीक है, ठीक है, पढ़ लियो। जाई हमहू देखी तोहार दादी कहाँ मुँह बाए परी हैं, अनहु मुँह बउनौ, हरुआ खत वहीं का नींद गरिया रे रहत बाटे, तना सूतत हैं, लेकिन उनका पेट ही नहीं भरत। ये हमारे प्यारे प्यारे बहनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, कैसे हो आप सब? ठंडी का मजा लेती हो? आवत है ठंडी में मजा? तो आप सबका मजा आवत है, हमहू के आवत है। बहनी लोग, भैया लोग, चैनल का सब्सक्राइब कर दिया, हमारे वीडियो का लाइक कर दिया, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किया, बेल आइकन दबाई के और वीडियो का शेयर कर दिया, शेयर। देखी, तोहरे दादी का पेट हो या इंडिया का गेट हो। अरे मतारा, हमार सोनावा, हमरे पतैया का हारावा, अरे बपई, हमारी कंगनवा दादा, अरे हमार ददई, एतना कुल हमार जेवर रहा बाप, एक जेवरी हमारी हमरे लगे नाई है, ई कहाँ बाटै दादा, पकड़े में काहे नाई आवत है ददई, पकड़ लेतन त केतना नीक रहत। ए पतैया, पकड़ रे, पकड़, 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 पकड़ रे, पकड़, भागत है सोनवा, पकड़ रे, पकड़ रे, पूरा बैगवा पकड़ ले रे। देखा बहिनी, देखा, ओमा झुमकवा बाटे हमरे पतैया का, हरवा बाटे, झलवा बाटे, कंगनवा है ददई, पूरा जेवरवा है दादा, लेकिन पकड़ी में अउतै नाई है ददई, पता नाई काहे। अरे बाप रे बाप, जब पकड़ में एक बेरी आई जात, हमार पतैया जाने रोए रोए के गंगा बहाए रही, भरपाई होई जात वंधनी कई दादा। पकड़ रे पतैया, या मटकी, मटकी रे पकड़ रे। कहाँ बाटे रे मटकी पतैया? पकड़ रे सोनवा, पकड़ रे, काहे नहीं पकड़त बाटे? या भतारी काटा सोनवन के हाथ गोड़वाई का, भागी जइया, भागी अब पुदुक पुदुक के। पकड़ ले नहीं तो पकड़ी, पकड़ रे, काहे नहीं पकड़त बाटे? हे दखिनैया घुघटाही, या घुघटाही, हे ललकनी, देखा भकचुमावन के, देखा खाली ताकत है दादा, ताकत है खाली टुकुर टुकुर, नहीं कहती हम पकड़ ली। पकड़ लिया उछिन गाड़ा लगे, पकड़ लिया नहीं तो फिर जानी जाया, तोहरा ही लोग बिलाबू, हम नहीं बिलाबे। एक बेरी तो बिलानी रही, कैसा कैसा मिला बाटा, भेटानी है सोनवा, नहीं पकड़ती है तो फिर जानी जाया अप्पा, ना घर के रहबू ना घाटी के, या नहीं तो पकड़ ले रिया घुघटाही, काहे तो मेरा टुकुर टुकुर हमार मुँह ताकत है, पकड़ाओ रे, पकड़ाओ। या देखा बहिनी लोग, भैया लोग, एन्हन का लागत हम बउरई था तो रही बाटेन। अरे पकड़ाओ रे, काहे ना सोनवा पकड़ते रे, तोहन के आँखी ना आन्हरी भया। या भगवान, अब हम का करी, का करी अपने पतैया निकल दादा, एन्हन का भसुअटिया करम ही का नाई है, अनहरिया भसुअटी तक पैसा की नाई है। का बाटे रे मोटकी? त जौन सुबेरे सुबेरे तू मोटकी मोटकी कहत है ना बूढ़ा बूढ़ा, गाँव गढ़ी सुनत ही है, का कहत है आय आय कि तोरा बुढ़िया का होई गा, दौड़ा उड़ा परत बाटे, काहे ना तू उठती हो, हैं? मने कौन जरूरत है दिना भर सूतव, रतिया भर सूतव, दिया ना तोहर पिराते का दादा? जाड़ी है, एके मतलब ई नाई है थुथुन ना धोवव तू, चाह ना पियव तू, बस वल्ली जाओ, वल्ली। उठ जाओ सासू अम्मा, उठ जाओ, आपन इज्जतिया संभाल के ना फिर जानी जाओ, तोहर इज्जत हम बनाई देबै अच्छे से। पता नहीं कौन सपना देखत हैं बहनी लोग, भैया लोग, मगन इतना ही है कि अब हम बताई का आप सबसे। या मटकी, दखिनहिया रे, कहाँ बाटे? पकड़ सोनमा, पकड़ ना, लइका भागी जइहैं ना रे, पकड़ रे, पकड़, काहे ना पकड़त है रे दादा? देख वे धमदुसड़ी आई कई, आई कई, इहर जइया लइका बा पूरा सोनवा भागी जाई। काहे नहीं तन्हरे पकड़ते रे, अन्हन का काहे न पकड़ते? तन्हन के हान वान नहीं है तनिको। रे हमार दादा, सोनवा हेरान, लेकिन तन्हन के हान नहीं भा, जब मिली गा है त पकड़ती काहे नहीं हो? हाँ, हाँ, पता नहीं कौन सोना चानी देख लिया बाटी है सपनवा में, कि ये चिल्लात है, टोला पड़ोसी सुनत होइहैं त कहत होइहैं, लागत है मटका अपने बूढ़ा के मारत ही, अत्याचार करत ही अपने बूढ़ा पे। यह मेल का करबू तू बूढ़ा? का भा रे पतोहिया, का भा, काहे चिल्लाती है बुढ़िया? हमें नहीं मालूम बाबूजी, पूछा अम्मा से, पूछा। जगाई था तब इन्हें जागे के नाम नहीं लेती हैं। बरस लिहन, मंजन लिहन, कहन जाए के मंजन कर ली, लेकिन इनका आवाज सुनी का दौरी दौरी आयन, कहन देखी दादा का होई हमरे बूढ़ा का। ये है कि देखन तो ये नींद में मगन ही है, सूती है, इतना इनका हुआ ही लागत है। ए हमार बड़की मम्मी, हमरा बरसवा मंजनवा लगाई दिया। ए हमार बड़की मम्मी, हम तो वही नहीं देखे आनी, तोहार बरसवा हमार बरसवा सेम टू सेम बाटे। आज हमें लागत है कि हमार बड़की मम्मी हमें बहुत मोहती है। ई के नाते तो बहिनी देखा, हमरे घतन हमार बड़की मम्मी बरस ली है, हमरे घतन। हाँ? ओ सासू मम्मी जी, सासू मम्मी जी, तुम क्या, तुम्हारी बहू क्या, तुम्हारे पति क्या, तुम्हारे बेटे, सब मिल जाएं तो भी हमें रोक नहीं पाएंगे। तुम ये सोना कभी हासिल नहीं कर पाओगे, ये सब हमारे हाथ में है अब, और हम बन गए हैं सोनापति। कोई लखपति होता है, कोई करोड़पति होता है, कोई अरबपति, और हम हैं सोनापति। बुढ़ी, तू क्या कर पाएगी रे बुढ़ी? ललकारती बाटी, हमें ललकारती बाटी दादा, कहती है ते का कइ पइबे रे बुढ़िया। अरे हमार ददाई, हम कहाँ चली जाई बाप, हमरे घर के मने में नाई पकड़त हैं सोनवा, अब लूट के भागी जाई दादा। अभी कवन सोना बचा बाटे कि लूट के क्यों भागत है रे पतोहिया, ई का बुढ़िया कहती है, कुल तो पहिले से लूटी गई इन्होंने हरिये। तबै त हम कही, कही मंजनवा गए त गए कहाँ? हे मटकऊ, तू मंजनवा लइके काहे भागती हो? खाली तोहरे दाती है माजे का, हमरे नाई करब का मंजनी? हाँ, नहीं त। एक तो तोहारी अम्मा चिल्लाती है, ऊपर से तू चिल्लाती बाटे हो। कही ता झिनका के पापा कायदे में रहबो त फायदे में रहबो। ढेर हमसे अनुवादी करे भरना, नहीं तो फिर तोहारी हम नानी याद दिलाई भी तू है। अरे दादा, काहे न पकड़ते हो रे बदरनवे, या भतारा काटिनी, काहे न पकड़ते हो रे? आय? या हलवाइया का बिटिया वे, अरे तन्हन का घोड़ा नसिया छेद छेद दिया। बदरनऊ लोग, भकचुमाऊ लोग, फचनऊ लोग, ताकती आओ खाली ठाड़े ठाड़े, हमें ताकती आओ, आय? या गंगाराम का बिटिया, गंगाराम का बिटिया का चाहती हो, आय? सूती हो, हम मारे नहीं चाहित तुहैं, ये क्या मतलब ई ना हमरे पतोहियन का कुछ तू कहबू? ए नहीं तब अपने बिटिया मन का गरियाओ, हमरे पतोहियन का गरियावा ना। इतनी नीक नीक दादा हमार पतोह ही, ऊपर से तू गारी देती हो बपई। तू हमरे गलवा पे की अपन हथवा हटैबो कि नहीं बड़े जने? तुहैं का लागती बाटे, का लागती है? तोहार अम्मा हमन का गारी देती हैं, हमरे गुस्सा नहीं आवती बाटे, या बड़की जीजी गुस्सा नहीं आवती है? अरे गलती से चला गा रहा तोहरे गलवा पे हथवा, जानबूझ के तोहरे पे हम नजर डालब दादा, मने मटकी मारी डारी हम, मैं जानियो, बढ़िया बाटियो। ये दखिनहा, तोहरे पे हमारी कौनो नजर वजरी नहीं बाटा गंदी। और हाँ, हमारी अम्मा तोहर लोगन के गरियाई है, तो का जानबूझ के गरियाई है? निदिया म गरियावत या उहाई मा, उहाई मा। अरे तो बड़े जनिया, अनजाने का जानबूझ के का? अगर तू हमन पर नजर डरबो, चाहे हम होई चाहे ललका जीजी, तो जानत है, बड़की जीजी से पहले हम तुम्हें जाने से मार देबा, याद ही रख्याओ, है नहीं तो। ये बहिनी, या कि मनई नाई, हमरे घर का सब सियरी भा बाटे, सियरी। अरे या सियरी नाही, सवा सियरी भा बाटे। इनका लोगन का उंगरी करा त उंगरी ना तुड़िहैं, डायरेक्ट हथवा उखाड़ दीहैं जरिया से बहिनी। ये नहीं त यही के नाते हम अपने मेहरारू से ना पंगा ली त सोचा भाई के मेहरारू से पंगा लई लेबे त गाँव भरे में नंगा कई का घुमैया हम। ए बूढ़ा टूढ़ा, अब तुहें जिंदगी में अपने सुअनन का मुँह नाई देखे का मिली। बूढ़ा टूढ़ा, जाइते हम लइका जाइते। नहीं, हमार सोनवा हम्मे धई दियो दादा, खून पसीना मेहनत कुल लाग बाटे वही में। चुप बुढ़िया चुप, ये नाही त तबिना सोनवा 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 चिल्लाती बाटियो। अरे मार दबाओ मुआई उठबू जानी जायो। यहाँ टोला पड़ोसी का तू हैरानी के आयु, घर का मनइन का परेशानी के आयु। का सोनवा सोनवा रे, जौन चला गए तौन चला गए, वट्टा करे रहबू त का वापिस आई जाई? हाँ अम्मा, सही त कहत हैं बाबूजी, वापिस नाई आवे वाला बाटा। त अम्मा का करे तू बवाली करव, करकच करती हो? ए सासू अम्मा, नींद में रही सोनवा त पकड़त रही, लेकिन हमन का अच्छा खूब गरियाई नहीं। का बात करत है रे पतोहिया, तहूँ गरियाए? ए सासू अम्मा, खाली वही नाई गरियाई, अमुक गरियाई, अमुक, पिछवा त ताको। अरे दादा रे दादा, गंगाराम का बिटिया, तू केतना बड़ा मुसीबत मोल लइ लिहो। एन्हन का गरियाई मने कि अपने गोड़े पर कुल्हाड़ी तू मारियो। आज अच्छा खूब बखनिहैं हमारी पतोहिया। ल्याव गंगाराम का बिटिया, तोहरा करनी का फल तुहैं न मिली, त केका मिली भुआ गाओ। एक तो जाड़ी लागत है, ऊपर से डरी लागत है, डरी। आज हमारी पतोहिया बड़ा गुस्सा में है। का सोचत ही हमारे अम्मा, इतना मगन है जैसे लागत ही बाटे, बेटउआ देखात नाहीं है अन्हा है। हे अम्मा, अम्मा रे, हे, काहे न बोलते? हे अम्मा, का त सोचत है रे? चुपा जा ताई, जरूर पुतना फोड़ देबा भुभुनवा, जानी जाए आओ। हजरिया जाए, देखा या बहिनी, पता नहीं का सोचत है, जब पूछित है त भुभुनवे फोरे के धमकी दियती बाटी। हे अम्मा, खाली इतना तो बताई देता का सोचती है। जवन सोचत हुअबिया ना, अगर तोरे समस्या के हल ते ना निकाल पावत हुअबिया, त हम निकाल देबै हम। दाई जरू के पूत, मारि का एतना घर में रायता फैलाइत आयो, मेहरारू त पटाई ना पावत है, तू हमरे समस्या का हल कैसा निकरबाओ? हाँ? ढेरी जवानी रावा हमसे ना, आ ढेरी हमरे आगे पदुरावा ना, त एतना मारब, एतना मारब, एतना मारब कि पिछवाड़ा का नस ढील होई जाई, जानी जाओ। माई से चालाकी नाई। हे बहिनी, मने हमरे एतना डर है, अंदर में एतना डर है कि का बताई, आप सबका बताए नाई पाइबे। हम इहे सोचिती है बहिनी, इहे सोचिती है कि हम का सबेरवा के बोले हैं, का अपने सपना में बड़बड़ानी हन कि हमार पतोहिया मुँह फुलाए हैं, गरिया वरिया तो नाई दिहन वंधनी के। अइया दहिजरू के पूत आई के और हमारी कपारी गरम करत हैं। हरामी जाने, आखिर हम बोलेनी का? हमरे त तनिको नाई समझ में आवत है। दादा, दादा, ये हमारी पतोहिया त ऐस मुँह फुलाई है, जैसे लागत है कच्चा चबाई जाई है हम। ये अम्मा, कवन मुँह फुलाए बाटी? मोटकी भौजी फुलाए हई मुँह, या ललका भौजी फुलाए हई, या दखिनाही फुलाए हई? क्या फुलाए बाटे अम्मा? कवन मेहररुआ फुलाए बाटी? बनवारी भैया के मेहररुआ या गिरधारी भैया का या हमारी? तुम्हें जाने बगैर ना जरूरत ही नाई है। कल से रहा हमरे लगे रहे के है, नाई तोर घर नसिया हम छेद देबा बेटा। बहुत ज्यादा सबर के है, नहीं अब करब ना, बर्दाश्त होता ही नाई है हमसे। आखिर ई दखिनहिया मटकी सुनि का लिहे बाटी। अपने पतोहन के वैसन हम जल्दी करियौतन नाई। सपनवा में का हम बोल दियन, हमें त याद ही नाई है कुछ। बस यतने सपना देखेन कि सोनवा लइके भागत इहाँ वनहरे दूनो हर जाइए। अब हम का करी ततई, कुछ नाई आवत है हमें समझी में। यतना हमरे डर लाग है, तना डर लाग है कि हमार पतोहिया कौनी ओर से झरा झंडी उठाए के आवे, कहाँ अब जाइत है दादा, तोरे घरे रहा भी नाई। यह कुल सोच के और बौखियानी बाटियन। हरामी जाने, हे भगवान, कवन गलती हमसे होई का दादा, कवन गलती होई का कि हमारी पतोहिया भुलाए नहीं जानत ही है। खाली खाली हम्मे आँख देखावत ही, हम बड़ी बड़ी, यतनी बड़ी बड़ी आँख निकारे ही मनहरे कि ऐसन लागत ही बाटे हम्मे अपने अखिए से मार दी है गोली, आ केहू नहीं बोली। ए अम्मा, हम त सोचत ही रहन तू हमा बताई देबू, आ जब नाई बताइबू त झेला अकेला। हाँ, नहीं त जैसा लागत ही बाटा, इनका पतोहिया हीरा हुआ, आ बेटउआ हुआ माटी। ये हर वखत पतोहियन से इतना डेरान रहती, इतना डेरान रहती, बेटउआ बिटियावा का कौनो फिकरिये नहीं, खाली पतोहिया खुशी रहा, या नहु खुशी रही है, इतना न पतोहियन का खुशी हेरव कि अपना वही में लुप्त होई जाओ। अरे दादा, आने के लोकड़िया सगुन देखावे, आपन पिछवाड़ा कुकरस नचावे, उहा वाली बाटे। दहिजरू का पूत, गुलाब का फूल लइका, त कबो साड़ी लइका, कबो गहना लइका, हमरे पतोहिया पीछे पड़ा है, तभी नाई हम नहीं जानी त तोहर कारनामा। हर वक्त फुसलावट लाग रहत है, लेकिन हमार पतोहिया एक ठो समझदार, तोहरे बहकावे में आवती नाई। यही के नाते हम कहती है, बेटवा से नीक, आ बिटिया से नीक, हमार पतोह ही समझदार त है, कम से कम सही गलत में फर्क पता है, फर्क के। जते सोची लिया बाटे, बेटवा से नीक पतोहिया हई, त पतोहिया सही, लेकिन अम्मा दखिनहिया कैसे मनाई? तनिक ट्रिक उरिक बताई देते, मानत ही नाई। उहा, या नाही त तनी नौटंकी बाजी अम्मा, तना नखरा करे होइगा, तना नखरा होइगा कि अब ओका हम झेल ही नाही पाईती बाटे। करे अम्मा, कुल पतोहिया तोर होशियार हो जाती हैं। हाँ, बेटा हो, नेटवर्क होइगा 5G। अब हो देखो, हमार पतोहिया ना होशियार हुआ, बकलुअल बनी रहे, बकलुअल का? दहिजरू के पूत बकललऊ। बड़े या बाटा, हमरे पतोहियन के अभी ना बेवकूफ बनावे बस की बात तुहरे नाई है। ये अम्मा, ऐसन ना बोले। अम्मा रे, अगर वन्हरे तोर पतुआ हुआ, त हम तोर होई बेटवा। आ होई तोर बेटवा तोर खून। जाने, बाबूजी का तुहका, त करे के चाही हमारे वाली, लेकिन तन्हरे मारत हो हम लात, आ निकार देत हो हमार कुल हेकड़ी। हाँ, त कहावत भी है बेटा, लाता का भूत कब्बा बाती से मनती नहीं। तुम्हारे किस्म के आदमी हो ना बेटा कि चमड़ी जेरी जाए लेकिन दमड़ी ना जाए। अरे तुहैं उल्टा चप्पल से मारे के चाही, उल्टा चप्पल से। अरे वन्ना छोड़ा सासू अम्मा, ए सासू अम्मा जानी नहीं, तोहरे बिटियन से आज बहुत काम करावत हैं भटक मेहरारू। आज तोहरे बिटिया निकलती हैं हाय हाय करी। नैहरवा में जौन मजा से खाती रही, अब पता चली कि नैहरवा घरा छोड़ के बाकी कहूँ भी रहिया त कई कई खाए के परी, कई कई। हाँ, बर्तनों मजुआवती है, खाना बनवावती है। ए सासू अम्मा सुनो हो, का वरियन ताकत ही हो। ए बहिनी लोग, भैया लोग, जानत ही नहीं बाटे आप सब, आज चंपा बसंती का खैर ही नहीं हो, नहीं तो आप सब चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो का लाइक कर दिया और वीडियो के नीचे एक प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किया कमेंट बॉक्स में। बेल आइकन दबाई का वीडियो का शेयर भी कर दिया, ताकि दूसर का भी मजा लिए चंपा बसंती का। बात करत है रे पतोहिया, उन्हरे करता ही। ए सासू अम्मा, जानत है भटक मेहरारू कैसन है? टेढ़े हैं, टेढ़े। अपने मर्द का जना बक्सी, उ सोचा दूसरे का बक्सी, नाई बक्सी बक्सी जानियो, तो तोहरे बिटियन के आज खैरी नाई। और ऐसा नाई है अम्मा कि अक्का मनई दुइया मनई खाब बनवावती है, पता नाई काहे बीसन मनई खाब बनवावती है, पता नाई काहे। देखा है ना, तना कुल रोटी गाजा है, ऊपर से फिरो पिसान दे दी से। कहती है, "तू से ले होई पिसना?" कहती है, "सानो, आ सान का फिर से रोटी बेला बनावा, नहीं तो मार देब तो लोगन का परान डरिया जाए।" ये सासू अम्मा, तोहरे बिटिया ठक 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 कांपत हैं डर के मारा, रोए रोए पूरा काम करती हैं। ए सासू अम्मा, तुहे तो बुरा लागत होई, तोरे बिटियन के संगरिया ऐसा होती है, बुरा लागत है सासू अम्मा। अगर बुरा लागत होई ना, तो जाए के अपने बिटियन का बुलाई लाओ जा। सासू अम्मा, तोहरे ये तो तोहर बिटिया हीरा हुए। आ काहे का हीरा रे पतोहिया, काहे का हीरा? ऐसन पतोह रहा हमारी त बिटियन का का जरूरत? या नहीं त जानत ही खात यहाँ पधुरात यहाँ के अलावा और कवावत हो न निकल। कहत ना है ना काम का ना काज का दुश्मन अनाज का, उहे वाली उन्हरे करे रहती हैं जब तक हमरे घरे रहती हैं। आ ससुरा में करी हैं काम दबाई का, आ दूसरे घरे करी हैं, लेकिन जब हमरे घरे आवती हैं तब भतार काटा लगन का लूरी लंगड़ होई जाती हैं। ये अम्मा ऐसन तो ना बोली, तोर बिटिया हुआ अम्मा बिटिया, जाने। मने दुश्मन का ऐसन सजा नाई मनई दियत हैं, जैसन हमरे बहिनियन का हमरे भावन का मिलत है। ये अम्मा, करे अम्मा, ते हमन का पैदा किए है, नाली गटर में के उठा के लेके आ है, ये बताओ। करे वीरेंद्रवा, तो का बुरा लागत है कि तोर बहिनिया गई है काम करती? काहे ना बुरा लागी, काहे ना बुरा लागी अम्मा? ते महतारी वास्ते भुलाई गए है, लेकिन हम भाई होई, हम नाई भुलानी है, जाने। हाँ, नहीं त मार हमरे बहिनिन का नौकरानी बना के रख दिया, वो दूसरे घर का। ए सासू अम्मा, हम त कहित बाटा, लई चल के ना, या नहु का वही के सौंप दिया जावा जाए। कम से कम इनसे घारी कछाई और भैंस का नहु आई और तय और घसिया कटाई। सासू अम्मा, चलबू, चलबू लइका अन्हा। करे दखिनहिया, तोर मर्द होती रहे या दुश्मन, आइरू गैरू नत्थू खैरू घरे हम जाई, और वह काम करी, तौने पे नौकर बनी वाला दादा। ढेर दिन होइगा, ढेर दिन। देहिया बाम नाई भा है, यही के नाते चर्बियान जवन जाती है सब जनी ना, करब, करब देहिया बाम करब, चाहे उ भौजाई हुए, चाहे मेहरारू, सबकर मारब एक किनारे से। तोहरे लिए बस यक्का बोली है, कायदे में रहबा तब फायदे में रहा पाओ। ठीक है सासू अम्मा, हमारा तो जाई था मजा लिए, तनी के अपने बेटा को मजा दे दिया। एक थप्पड़ मारी, अब इन दो चार थप्पड़ यौरी मार दिया, काहे कि लत का भूत बाकिस ना मनते। यतना यहरब, यतना यहरब कि दीन तोहारी ना बाम कइ दिहन, त कहो अम्मा हमार कहे कब रही, या नहीं तब तही जरू के पूत। आया है हमारा बतावे, हमरे पतोहन का मरी है, मार दबा उठ जाबा वही लागे। तही जरू के पूत नहीं त। देखा ये, देखा बहिनी लोग, भैया लोग, आए हमन से बर्तन मजवावत है, खाब बनवावत है, तही जरू के पूत। अब दाँत चिदुआ रे, हाँ, दाँत चिदुआ रे, भटऊ, तुहें कहियो अकेले में पायन ना, त ना तुहें बैगन का भरता हम बनाई देन, तो कहे भटऊ, कहे हम काऊ कहे रहेन। हाय देखा बहिनी चोरी, ऊपर से सीना चोरी, तोहरे लोगन के तनिको डर नहीं है, हाँ? नहीं डर है? अगर डर न लागत होई ना, त कमवा हम तोहरे लोगन से करवाइबे, जरूर करवाइबे, लेकिन पहले दो चार लाठी मार देबे। लाठी लइके बैठे हैं, लेकिन तबो तोहरे लोगन के डर नहीं बाटे। उ मटका नाई हुआ, ललका दखिना नाई हुआ कि तोहरे लोगन का झेलाबे। मार मार हम काम कराइबे। हाँ, नहीं तब। जब हमरे खेतवा में गए रही तोहरे पचनी अलुआ खोदे, तब सोची लिया एकरा खेतवा आखिर केकर हुए। भाटे भोला भाला है, भाटे के मेहरारू नाई, भाटे के मेहरारू ऐसन है ना कि गांव भरे में तारीफी होत है। हे दहिजरू के पूत, कौना दुनिया में तू जियत बाटे? तोहरे मेहरारू के तारीफी नाई होती बाटा, बल्कि बुराई होती है। गांव भरी तोहरे मेहरारू केतना गरियावत, एतना कोसत है कि का बताई। लेकिन हम तोहरे पचन का कबो गारी नाई देहन, हमारा ही निकल आई का तोहरे लोग झेलावत है, त गरियाइबा, तू दहिजरू का पूत हुआ, आ तू हुआ भतारी काटव। अरे तो जितना गरियाओ, उतना गरियाई लियो। जहाँ हमरे गुस्सा लागी ना तो जरता ही है, जवनी चैलवा बाटा जबानी में तोहरे रख दिया बे, वही लगे जीभ जरी जाई। न रही बांसी न बाजी बांसुरी फिरी, न रही जीभ न देबू केहू गारी फिरे। ए मंथरवा, मंथरवा रे भतारी काटी, तो पहिले ही बताओ, तन्हरे हया दुइया मिले, दुइया मिले है तन्हरे, लेकिन खानवा एतना एतना काहे बनवावत है, काहे बनवावत है, हाँ? हम बुलाए हन मेहमान, हमरे 20 ठो मेहमान आवत हैं। आ जब तक हमारे मेहमान हमरे घरे रही हैं, तभी तक तोहरे पचनी का खाना बनावे के पड़ी। इतना खाना बनइबे, तो लोगन से इतना खाना बनइबे ना, इतना काम करवाई लेबे कि तोहरे लोग काबू, ए भगवान उठाई लियो, हमन के जान ले लियो। देख लिया जीजी, देख लिया, अपने आँखी से देख लिया। कहत रही ओकरे घरे का होइया, तब इनका लोगन का मजा होई, लड़त होइया उनन से। देख लिया, उ भाटे के मेहररुआ हुए, उ ऐसे टेपर के है नाई गाँव में। चाहे उ झगड़ू के अम्मा होए जीजी, वनहु नाई टेपर है या मेहरारू चाहता। बेचारिन घर एकतिरी नाई घुसकावती रही, आ ये आई का दूसरे घरे खाब बनावती हैं, बर्तन माजती हैं, पता नाई ढंग का खाना पावत है खाई का कि नाही। अरे त जीजी, अब देखा कैसन खाना पइहा खाई का। इनका पचन का बहुत मोटाई चढ़ा रहा। निमोना नाई खाबे, गोभी तरकारी नाई खाबे, त हई नाई खाबे, हऊ नाई खाबे। कि तिम्हा रहा इनका लोगन के बहुत। अब पता चली इनका लोगन के का मिलत है खाई बिरयानी। देखा, हम एतना कुल पिसान नाई सान पइबा। हमार हथवा बाटे बहुत कोमल। तभी नवा हम एक सेई रोटी कर पिसान साने रहन। अब बनाई ठारनी दुई सेई बाटा, हम एका सान नाई पइबा, जानियो। तोहार हथवा कोमल बाटे, त अब्बा सिलिया लोढ़वा पर का खून दिया पाए। कूच दिया भाई कूच। कोमल से झोमल बनी जाई। बढ़िया बाटे। हमरे घरे नौटंकी नाई, हमरे घरे बस खाब बनी त खाब बनी। हमरे आवत हम मेहमान, मेहमानन के सामने नाक हमार नाई कटक चाहे, नाई तोहरे लोगन का भूबुन फोड़ दिया पाए। अपने घरे हम बर्तन नाई माजत रहनी जाड़ी मा, आ यनिका घरे बर्तन माजत परत है। उठ का एक मग्गा पानी, एक जग पानी नाई लाग देत रहन चूल्हे के किनारे। आ यनिका ई लोग देखा, हमरा बहिनिया से खाब बनवावत है, हमसे बर्तन मजवावत है। अरे तहाँ भटऊ दहिजरू के पूत, करनी के फल सबका ही मिलत बाटा है। जैसे हम्मे मिला है अलुआ खोदे का, वैसे तुहू के मिली हमन के नौकरनिया बनावे का है। अरे दादा, करनी का फल दिया वाली भा बाटी। देखा जाई जवन हुआई तवन हुआई। अबहिन तोहरे लोगन का मरना मौत खुदा भा बाटा, तो दूसरे का मरबू? ए बहिनी, बहिनी हा, तोहरे घरा चल जाते हुई तोहरे लोगन का टेपर पंती, हमरे घरा नाई पाली। तुतलाऊ दहिजरू के पूत, तुहैं एक दिन मारब, अच्छा खूब मारब, चाहे तोहरे मेहरारू, चाहे हमार भौजाई, चाहे गाँव का मनई, केउ तुहैं जब बचाई ली तब कहो। यही कहत हैं जीजी, चमड़ी जरी जाए लेकिन दमड़ी ना जाए। देखतिया, ऐसन हालत बा, ई जाड़ी में बर्तन माजती हैं, खाब बनाती हैं, गुरगुर गुरगुर कांपती हैं, रुआवती हैं, ढल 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 ढल। और तयौरी, अबहिन अकली नाई है ठिकाने पे। अरे बहिनी, वही माहौल में पली बड़ी बाटी, जब खाए खाए पहिले से मन भर भई हैं, त अब अकल कहाँ से आई? अब खाली खाली गुस्सा आई, गुस्सा। जे करी गुस्सा जीजी, उ ओढ़ी धुस्सा, हमन का का करे के है? ऐसा है कि जवानी है गुदुरी, सस्तान है बहिनी बहुत ज्यादा है। यही के नाते हमार बूढ़ा लाए लाए 6-6 किलो गुदुरिया रख देती हैं। ले पतोहिया पूरी बना, ले पतोहिया निमोना बना, पतोहिया पनीर का तरकारी बनाई ले, त कहूँ घुघुरी बनाई ले। अरे बहिनी, मटर हो या जामत, देखा आज कही गई है कि निमोना बनाई ले, निमोना। वैसे निमोना तो दाल हुए, लेकिन छछंद करे वाले हमरे घर में बहुत ही बाटे हैं। या नहीं तो जरिया जा बहिनी, काली खामी नहीं डरिया आनी। अब देखा आज डरी आई है कि नहीं, नहीं कुछ था लागती बाटे, जाड़ के मारा परान निकरती है। और कहती बाटे मनावे, अरे खाब बनावत कवन भारी परती है भारी। जेका पछिलारे उठ के घारी गोबर करे के परती बाटे है ना, सानी वानी चलाए के परती बाटे है गाय गोरू के ना, वैसे पूछा मने देखा बहिनी, भूसा मिलाए हन, भूसा में पानी डारे हन, तब दिया हन गैया खाए है। ऊपर से अतना कोई बर्तन डरियाती हमरे बहिनी, जैसे लागत है बारात बारात खाते आए हमरे घरे। हाँ नहीं तो हमार दखिनहा कल माजत माजत परेशानी भय रही, यही के नाते आज हम माज ली हन। कहन वो नहीं ना माजे के परे दादा, नहीं तो कल परेशाने भय रही, आज रोई दी हैं भल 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 भल। जानत है बहिनी, हमें बड़ा दया आवत हमरे दखिनहा के ऊपर, लेकिन दखिनहा हमार सोचत ही नहीं, तनिका नहीं सोचत है। सुबेरे सुबेरे बर्तन माजे, हाथ अंगरी गया हाथ ना हमार ना, कि हथवा जैसे लागत है कि अब कट के गिर जाई, इतना ठंडा नहीं है। ये मटरवा नहीं छिली जाती बहिनी, गुदुरिया नहीं छिली जाती हमसे, अब का हम आप सबसे कहे। जाड़ यतना कि हमार सास, हमार ससुर और त हमार लड़का पड़का सब बिस्तरा में बाटे, सब घुसरा हैं बिस्तरा में, लेकिन पतोहन के हालत इतनी बुरी रहती है कि उठ के सबेरे सबेरे काम करब। आ जवन हमरे नंदा है, वनहु बिस्तरा में होइहैं। अब्बा जग्गुन पसारे के होई ना बहिनी, त डरियइहैं बिस्तरा में की, आ आई के हमन का चार बात सुनइहैं। त आज आवा हमरे लगे, आज वही का ना हम इज्जत बघार दिहन, त कहिहैं। वैसे कौनो बड़ी बात नहीं है, इतने टाइम त उठिहैं नहीं, 12 बजे तक उठे वाली है बिस्तरा में के निकल लोग, त उठ के अइहैं नहीं बहरवा, लेकिन बहिनी हम पहिले से तैयारी बाटेन, अगर यहाँ कुछ बोली त इनका लगन के ना खैरी नहीं, ये नहीं तो। मम्मी, हमरा ठंडी लागत है मम्मी, मम्मी, हमरा जाड़ लागत है मम्मी। करे दहिजरा पुतवा, अपने त कहे रहे कि मम्मी हमहू तोहरे संगे जाबै, अपने त कहे रहे, हाँ? अब रोवत कहे रहे, चकरत कहे रहे, नटी फारत बाटे, पकड़ के बच्चे से तोहर हम ना दबाई दिहन त कहा माई का कहे रही हमारी। हाँ, नहीं त, एक त भौजैया जियरा जारे रहती है, एक त ते हमारे इतना जियरा जारे, इतना जियरा जारे कि मना कहत है, लइ जा कौनो नदी ताले में पौड़ाई दे तोका। वही लगे मेमोरी उठाओ, ये नहीं त चफना नहीं त। एकदम नहीं त तू भाई रहे बेटा कि हमार जिंदगी खाई लिहा, झंड कइ जा जिंदगी। नहीं त बिटिहनी बन बन दौड़त रहने हारे भाई। जब से तू हमरे गोदी में आए हयो, हमरे पेट में जब से आए हयो, तब से तू हमार जिंदगिया झंड कइ दिया, जहन्नुम कइ दिया, जहन्नुम। हाँ, मुँहा मुँहा मा सुकरे लागा। यहाँ एतना एतना लवंडे हमरे पीछे पड़ा रही, भले बियाह होइ गए रहा, लेकिन अब केउ ताकत ही नहीं, केउ झाँकत ही नहीं। अरे देखत है ना हम बूढ़ी हुई थे, ई के नाते तोहरा ही नाते कुल होती है। बाकी और हमरा पाँच लड़िका रहे, और कौनन का वजह से ऐसन नहीं भा, तोहरा ही वजह से भा बाटा। तुहें जेतना झेली था उतना कौनन का झेले नहीं है। त कायदा में रहबा, त फायदा में रहबा, नहीं फेंक देब ले जा कहूँ। त फेंक के ले जा कहूँ, फेंक के, फेंक के गाँव वाले तोहरे मुँह पर थूक दिया, आ थू। हाँ, नहीं त। या मम्मी, हम तोहार बेटवा हुई, तो हमार जन्म दई का एहसान नहीं कियो, जानी? बड़ा हो जब त हम तुहें नहीं कमाई खाइबा, बुढ़ाई जाबू त लाठी नहीं बनब हम तोहार। बढ़िया बाटियो, जैसा लागत एहसान किया ही हमरे ऊपर में। हाँ? बहुत ही मक्कर होई का है क्या तोरे? आय? केकर लड़का नहीं खवावत है अपने मातारी बाप एक बुढ़ापा में नहीं सहारा बनत है? केकर लड़का है कमाई नहीं खवावते? बड़े आहा दहिजर के पूत, कैसा ही कुल सिखत है वा? कैसा? वो मटकी सिखावती है, मटकी चपना सिखावती है। अरे तुहू के मारब, तोहरे मोटका मामी के मारब, एतना मारब, एतना मारब ना कि तोहारी मामी या तुहू पानी बगैर तरसी जाबो ये ठंडी में। ए भौजाई, हे, मने तोहरे डर नाई है दादा, तुहे मालूम है कि हमें निमोना तनिका पसंद ही नाई है, रोज बघार बघार निमोना रखती हत बाटियो, ऐसे बढ़िया दाल बनाई ला ता नीक लागे दाल। ई निमोनी निमोना हमें पसंद ही नाई है तनिका। हथवा हमारी बा ठंडी के मारे सुकुड़ा, अगर ये हथवा हमारी गरम होत त मार देतन, तोहरे गाल गरम होइ जात, जान जायो। तोहरे भर पेट बाटे, तोहरे भर मुँह बाटे, तू ही खाबू अकेले निमोना, हाँ? अगर एतना नीक नीक चीज खाए के मन कहत है त लावा बनावा ना, काहे हमरे पीछे पड़ी बाटियो? हे भौजाई, तू मने अपने आप के समझत का बाटियो हो? का समझत बाटियो? तोहारी मुँह आ हमारी चप्पल, एतना चप्पल वे चप्पल मारब, एतना चप्पल वे चप्पल मारब कि जौन भैया हमार बम्बई बैठा है ना गिरधारी, तुहा बचावे अइहैं नहीं, जानी जायो। अरे अबहिन मारे रहन हम तुहे काली, एक थप्पड़ त मारे रहन, लेकिन तुहे आए नाई है समझी मा। का चाहत या फिर से भिड़ाई दी, भिड़ाई दी? ऐसन मारी का मारबी ना तुहे। मारी का मरी है। आ, आ हम मार दा फिर तहू मरी जा, आ, आ जल्दी से आव रे। हाँ त बहिनी ऐसन मारब, ऐसन मारब कि दिना में तारा ना देखायन तुहे, त कहो भौजाई कहे का रही। ए नहीं त मारी हमारी दिमाग खाई लेती है, हमरे दिमाग या कहीं ना चाल दी, चाल देवा कहानी खाते नहीं, तू ना बहिनी है। भतारी गाड़ा नहीं त बड़ी आई हम, हमरे बहिनी दूना चाल हन देवा के बनी का, तोहरे तीनों जनी मिल का हमन का खा पियब दुसुआर कइ दिया हउ। ऐसन लागत है कब कब हमें ना कि हमरे आपन जिंदगिया नाई जीती है, बल्कि तोहरे लोगन हमरन के रिसवत दियती है, रिसवत। तब हमरे जीती बाटे आपन जिंदगी। तब ये हम हमार रिश्वत लौटाई दिया तू, अब मरी जा, मरी। ठीक ही है। जा भौजी, हम तोहरे मुँहे नाई लगे चाहिए सुबेरे सुबेरे, ना तू हमरे मुँहे लागव, नाई ती ऐसन ऐसन मेर का ऐसन ऐसन किस्म के बात हम बोल देबै तुहे कि अब माई तक वरहना जाई, जानी जायो। हाँ, पट्टै ना हमें समझो, तिया परिहन तुहसे। और यहाँ एक ठो लास्ट बात, जवन बनावती हव ना, ई जवन निमुनवा बनावती हव, ढकुअल लिहव अकेला, हमन के नहीं अगोरो कि हमरे खाबै। या नहीं तो, वही निमुना मना बुड़ी जायो, बुड़ डुबकी लगायो, डुबकी। निमुना नहीं खाई है, निमुना या नहीं खाई है, या हमें चैलेंज कई का गई है। त दिया कित बाटा कहिया तक नहीं खाबू, जब तक अब गुदुरी रही, तब तक। अब रोजे हम निमुने बनैबे, जानी? दहिजर के पूत, एतना परेशान करे के बाद आखिरकार तू सूत गयो नहीं। ए नहीं तो तंग कइके हमें बहाई दिहा रहा एकदम। ठीक ही है, अब जब सूत गया तो सूता रहा, जागो, आ जा रोयो, किया पिया किया ना, तो फिर जान जाए तोहर काल हम बन जाबे। अब उ सूत गया बाटा दीदी, त ले खाई ले, अलुआ खाई ले। ये दीदी, काहे नहीं खाई लेते? देख केतना मस्ती का हमरे चोराइ के लइके आ हयन, भूजी तिहा खाई तिहा, चटनी पीसे हन रे दीदी, टमाटर का बड़ा नीक लागत है, लेकिन धनिया के चटनी होत है त अउर नीक लागत रे दीदी। कही त बाटा रे दीदी, खाए नहीं बाटा, तोरे मुँह में पानी आवइ, ले खाई ले। हम एक ठो खायन त हमारी आत्मा खुश होई का सोच, दुइ ठो खाए होतन त हमहू खुश होई जाते हैं। अब हमरे भूज लिया है त खाबे जरूर है। निमुआ ना बनावत है रे भतार काटिन, निमुआ ना। जानत ही है कि नंदियन का नाई नीक लागत बाटा, तबो निमुआ ना बनावत है। उनका लोगन का निमुआ ना, उनका लोगन का पिछवाड़ा में डारी है। नहीं त आलू खाई लिया जाई हमरे भूजल भूजल, नया नया आलू खोदल ही लगते। आओ जानत ही हो, इनका लोगन का निमुआ ना में लगाई दिया जाई आग, माचिस का तीली बारी का। ये सोचत रही बहिनी लोग, भैया लोग ना हमारी भौजी कि अगर निमुनवा आज बनत है तो नंदिया उपास करिया उपास। ई नाई जानी कि उपास हमरे काया करे बा। काल बना के रखे हई भूजा और रामदाना तिल का लड्डू। बहिनी लोग हमार भैया लोग है, कहन खाई ली, लेकिन फिर हमार जियरा कहिस कि हम हलुआ खाबे, यही के नाते गइन चोराई लाइन भाटे के खेते मई की। अगर अइबो करिया भाटे त कौन के नाम आलुआ में लिखा है कि हमरे खोद के लाए न निकालुआ, या नहीं त। सही कह रहे हमार दीदी, उनका लोगन के नाम नहीं लिखा बाटे ये पर। आ यहाँ त कैसे यकीन दिला पाइए अम्मा का कि अलुआ नहीं खेते मई की हुए, कह देब अपने खेते मई की खोद के लाए हैं। का होई, तनिक भर चार मुका अम्मा मरबा करिए और का कर पाई हाँ हमनी का। या दीदी, तुहर दिमगवा बहुत मस्ती रहा। अलुआ हमरे लइके आ है ना, खान त मजा आवत है। दीदी रे, कहत नहीं है, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र तेरे संग रहना है रे दीदी। हाँ त बसंता कहित है, हमरे संगरी रहबू त मजा मा रहबू मजा मा, नाई त फिर जानी जायब। उ भौजइया तोर कचूमर बनाई दी है, आ ससुरा जाबू त नंदिया तोर कचूमर बनाई दी है। कौनी ओर से छुट्टी नाई है। जब तक हमरे दुन जनी मिलकर रहा जाई, ससुरवा में पारी लागी हमन का, नैहरवा में पारी लागी। ये दीदी, हम डराइत त नाई भौजइयन से, लेकिन जब तक संगरिया रहत है ना, त हमार ताकतिया डबल होइ जाती है, डबल। आ उनका लगन कहीं ना हम पिदाई ढारब, अगर ते संगरी रहबे। यही के नाते कही था दीदी, तुअरी मुअरे जुअरी बनाया ऊपर वाले ने, रहना है मिलके हमें सिखाया ऊपर वाले ने। हाँ, तेरी मेरी जोड़ी बनाया ऊपर वाले ने। कहा चंपा बसंती बहुत मगन होई का गीत गावती हम, तेरी मेरी जोड़ी बनाया ऊपर वाले ने। वाह भैया वाह, ऐसन लागत ही हम कबो कबो कि जैसे तोह लोगन के कोनो खजाना वजाना भेटाई गा बहिनी। इग्नोर कर, इग्नोर अन्हनी का। अनदेखा ऐसन कह देना कि जैसे अन्हरा हैया नहीं, लुप्त हैं, लुप्त। या नहीं त, ये अन्हनी का ना परछाई जामन के ऊपर पड़ जाता त हमन के कौना काम सुबह नहीं होता, कुल असुबह होता। कलेसी भतारी काटी। हे भौजी, हे भौजी, दखिना, का करती हो? का करती हो? ये अलुआ हमरा लइका बाटन, चोरी कइका बड़े मेहनत से लाए बाटन। अपन दाव नहीं बचावा, मिली उली नहीं तोरे तीन जनी का, जानियो? तोरे पचनी आई का खाली हिस्सेदारी करबू। अरे हमार जीजी, कौड़वा के निचवा पूरा आलुआ आलुआ जीजी। या हमार जीजी, अनिकलवा की आलू कहाँ पाई? हुआ माटी लागा जीजी, नया नया है या बहिनी। जाए ते जाए, खाई लिया दे एक ठू, एक ठू खाए हमन का घटी नहीं। बेचारिन का छठी में कबो जिंदगी में परा नहीं है, तब परी जाए दे रे बसंता, परी जाए दे जाने। नहीं रे दीदी, ऐसन थोड़ी ना हुआ ते बाटा, अनिकलवा की आई कामा चोरी कैली है चोरी। ए भौजाई लगा, छुआ ना, छुआ ना, नहीं हाथ जराई देबा तोहरे पचनी का हमें। आवा, आवा, या बनवारी का अम्मा, आवा। देख लिया, देख लिया अपने बिटियन का, ना तोहरे यकीन हुआ इतना। देखा तोहारी बिटिया हमारी आलू ना चोराई के लाई है, ना खोद के लाई है, तो ये कहाँ से बैठ के खाती है? बूझ बूझ के बताई दे बनवारी का अम्मा। अरे भाटे बाबू, कौनो जरूरी है कि हमारी बिटिया चोरी कई के लाए हुआ तोरे खेते के आलू? हाँ? ये भाटे बाबू, जाओ देखा फिर से, क्या जाने दूसर का चोराया हुआ। हमरा आलू बोए हन, के जाने अपने खेतवा में की खोद के लाया हुआ। नाही बनवारी का अम्मा, खाली आपन ही हम खेतवा नाही देखे हयानी, दु चार मनई से पूछे हयानी, एनहरे दुनो मिली हमरे खेतवा करियन से आई हैं, ढकिया भर भर के आलू लेके आई हैं, ढकिया भर भर के। तोहरे घरे डेलवा बाटे, डेलवा, उहे जवनी रात बाटा है, बड़का ढकवा, उहे भर भर लेके आई हैं आलू। अरे अब जात हम बोली, का बोली, अब जाब घरे त हमार मेहरारू हमें यहाँ रही दी, कही देखा खेत नहीं रखाए पाए हैं, चट्टिनिया चराई लाई कहीं। हम कुछ नहीं जानी त बनवारी का अम्मा, अपने बिटियन का माराओ, बहुत ही माराओ। कही तिहा एक मेरी ना हजार बेरी जीजी, लाते का भूत का बात सुनाई मनते। अब ये चैला निकाल ले लकड़िया का तू जरत, अब दाग दिया पिछवाड़ा, अब देखा कसी माँ दी सच्चाई उगुल दी हैं। देखा, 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 आँख देखावती अम्मा, बड़ा बड़ा आँख देखावती। इनका लोगन का लागत, इनका लोग आँख देखइहैं त हम डेराई जाब, डेराई। लेकिन इनका लोग जानी नाई, हम नाई डराब, ऐसा नाई हमारी बाटे न हुआ है, हमारी हइटिया भर छोटी बाटे, लेकिन हम मनइन का जब मार दी त मनई उठी नाई पावत हैं 4 दिन तक खटिया पैकी। भाटा यस भाटा मार देबे और भाटा जाबो, जान जाया। हमन पर चोरी के इल्जाम लगावती बाटा। का जानत हो? का जानत हो तू हमन के बारे मा? आई का चोरी का इल्जाम लगावत है, चट्टी नमन के बनावत है। हमारी भौजैया, हमारी मतरिया हमरे बारे में का सोचिहैं? हमरे घरा वाले, हमरे गाँव गाड़ी वाले, टोला पड़ोसी, मने का सोचिहैं हमरे बारे में, बतावा तू? आई का चोरी का इल्जाम लगावत है। मुँह घतन मुँह होता त और भाटा कहूँ का। हाँ, भाटा यस बाटे, तब त नौवा तार भाटा परा बाटे। आई है हमन का घरे, हमरा ही का चोरी का इल्जाम लगावत है, जैसे लागत है बस दसवा जवरवा में नहीं खेती बाटा, नहीं खेते में के हमरे आलू खरीद के लाई भी चट्टा है हमरे चट्टा। चट्टा नाई तोहरे लोग चट्टी नहीं हो। ये बनवारी के अम्मा कुछ बोला, अरे चोरी की ऊपर से सीना जोरी की, हमरे हाइट का मजाक उड़ावत हैं। अरे हम भाटा हैं, भाटा तो हम भाटा ही सही, लेकिन तोहरे चट्टी नहीं हो, तोहरे चट्टी नहीं हो, चट्टी नहीं हो तोहरे। हाँ? जब चोराए हल त कह नहीं देती कि चोराए बाटे, नहीं का बाती के बतंगड़ बनावती है। आए तोहरे दोनों जनी के वजह से हमरे घर भर बदनाम हुआ बाय। करे हरमिनिया, आए भविचिनिया, डाइनिया, कटिनिया, कुछनिया, डाइनिया, तनन का भगती माई समेट का लेके जाई, अगे हम बूझ उठत रे लोग। चोराए का हो रे? चोराए का हो तोहरे आलू? एक बेरी न हजार बेरी कहा, चोर मनई हमा पसंद नाई है, लेकिन तनन के कनवा में खूंटा तूरा रहते, कार्य बघिनिया, आए बघिनिया, बाघ भय रहते हर वखत तोहरे। कबो उनके खेते में की, कबो उनके खेते में की, हमेशा कुछ ना कुछ चोराउते रहत, कबो घर में की कुछ चोराए लइबा। तोहन का का लागत है? दुनिया जवरवा के जौन सामान रहत बाटा, कुल फ्री पॉकेट के रहत है, तोहन का की रखे रहत है का? का अम्मा, यहाँ भाटो के बात में तय आवत है, तोरे नहीं खेत है का आलू का? तोरे नहीं आलू बुआवा बाटा? कोनो जरूरी है नहीं खेत में के आलू चोरा के हमरे लाए हैं? या बहनी लोग, भैया लोग, देखा भाटे आई ना भाटा बनाए। अब तू किन भोज दे बैगन हूँ, अब जानी जाया, अगी हम भूज जब अब तू का, अब नहीं जब भरता। ए भैया, ए भैया, इन्हें नहीं मनिहे दादा, केतना आलू खरीद के लाई, हम पैसा दे देबा, पैसा। पैसवे ले कुल नाई होती है बनवारी का अम्मा, पैसवे ले कुल नाई होती है। अगर हमार मेहररुआ देख पाई खेतवा, तो हमार मेहररुआ हमार पीट पीट मारी, आहारी दी, आहारी सीना पे चढ़ के हमार मारी। इन्हन के वजह से आज हम मार खाबे। हाँ, तो मारी खाबा, काहे मारी खाबा बेटा? ए भैया, काहे तू मारी खाबा? चला आज हम तोरे मेहरारू से तू है ना, इन्हन का तुरवाई है। चला तो, यानी का लगन का चरबी, बाहरे के मनई उतारी पाइया, काहे कि घर के मनई पसाए नाई पाइने है। का चाहते अम्मा कि बाहरे के मनई हमन का पीटे? हाँ अम्मा, ई कौनो बात ही नाई भाई। अब यह बात ही बा बच्चा, जे तोहर लोगन के घर के मनई नाई सुधारी पाइया, तो बाहरे के मनई तोहर लोगन के सोझ करिहैं। आज भाटा के मेहरारू से तोहर लोगन के इतना कुटाई, इतना कुटाई ना, कि तोरे लोग सोझ हुए पे मजबूर हुई जाबू। हो, जल गया था, जल गया दादा, या जीजी बहुत चरत है अलुआ। हेलो हमार प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, तो कैसे हो आप सब? आप सब ठीक है हो ना? वैसे जाड़ी तो लागत हुई ना बहिनी, बड़ा जाड़ी है दादा, बूढ़ पुरनिया का हुई यही जाड़ी में, कौनो पता नहीं है। ये बहिनी लोग, भैया लोग, ठंडी तो बहुत है, ये ठंडी में बस चाय मिल जाए गरम गरम पिए का, तो का है, लेकिन वह हमन का बनाई का पिए का परत है, का करी, पतवा वही घर का, अब का करी, बूढ़ा तो बनवाए नहीं सकी थी ना। कौनो बात नहीं रे पतैया, अगली बार से हम बनाई देबै हम। देखा था बहिनी लोग, भैया लोग, ये हमार बूढ़ा जवानी है ना, प्यार लुटावती रहती है, इतना नीक बने के कोशिश करती है, इतना नीक बने के कोशिश करती है कि मनई सामने वालन का लागा है कि बूढ़ा हमार हीरा हुआ हीरा। ये हमार प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग है, तो आप सबके नाम हमार मोटका पतोह बोले जाती है, जे जे वीडियो में कमेंट किहे रहा वनिके वनिके, तो आपन आपन नाम सुन लिया आप सब। बहिनी लोग, भैया लोग, कहते हो काहे ना बिडौआ आवत है, बिडौआ आवे बहिनी लोग, भैया लोग, लेकिन बड़ा काम पड़ जाती बाटा सोना बहिनी का, तो टाइम ही नाई मिल पावत। आप सब तो जानते हो कि पतोह के हाल ही का होती बाटा जी ठंडी में, तो उहे जवनी हाल होती है पतोहनी का ना जाड़ी में, हई करब, हऊ करब, तो उहे हाल ही चलती है सोना बहिनी का। यही के नाते वीडियो में डिले हो जाती है तनी के तनी। बोल रे पतोहिया, बोल नउआ। प्रज्ञा सिंह जी, आपके शुक्रिया। मीनू पांडे जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। नंदिनी जी, आपके धन्यवाद। संजू राजा विकास जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी जी विश्वकर्मा, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सुप्रिया जी, आपके शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके जीत बंधन कुमार जी, आपके धन्यवाद। सोनू खान जी, आपके शुक्रिया। आराध्या जी, आपके भी शुक्रिया। बालकेश जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। शिवराम जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। अखिलेश कुमार जी, आपके शुक्रिया। रानू चौधरी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। चांदनी बानो जी, आपके धन्यवाद। विनय मिश्रा जी, आपके शुक्रिया। आरती जी, आपके भी शुक्रिया। रीता कश्यप जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद बहिनी लोग, भैया लोग। सिया राम जी, आपके शुक्रिया। शिवांशी यादव जी, आपके धन्यवाद। अब्दुल खान जी, आपके भी शुक्रिया। दुर्गावती जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबके तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। रेणु श्रीवास्तव जी, आपके शुक्रिया। सरिता सोनी जी, आपके धन्यवाद। अविनाश निषद जी, आपके भी शुक्रिया। अर्चना राव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों के तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। आप सबके बहिनी लोग, भैया लोग, I love you। हम आपसे बहुत प्यार करी थे। ये गंगा राम के बिटिया आप सबसे बहुत प्यार करती हैं। हाँ नहीं तो ई मटकी, ई ललकी दखिनहिया का इतना प्यार कर पइहैं? हमें बड़ा मजा आवती है आप सबके नाम बोलती। तो आप सब कहूँ भी रहो, कहूँ मुंबई रहो, दुबई रहो, और चाहे यहीं यूपी में रहो, चाहे अपने अपने घरे रहो, बहिनी लोग, भैया लोग, कहूँ रहो, गंगा राम के बिटिया के भुलायो ना कब्बो। ई गंगा राम के बिटिया रूपमती का कब्बो भूलेव ना आप सब। बहिनी लोग, भैया लोग, हमरे सास के खत्म हुए वाला नहीं है बात। बहिनी लोग, भैया लोग, तो जेकर जेकर नाव बोल गया हो, उतने रहा कमेंट वाला नाव, जेकर जेकर नहीं बोल गया होई, वही वही अपन नाव कमेंट में लिख दिहैं। आगे आवे वाले वीडियो में उनका भी नाम बोली जाए। आप सब ऐसे अपन प्यार हमरे परिवार पे बरसावती रहो, हमरे आप सबसे बहुत प्यार करती है। बहिनी लोग, भैया लोग, इतना बूढ़ा का कर पइहैं? ए पतोह रानी, तोहरे पसंद का हमार बात ही मानब, लेकिन ये हमार ना तू उंगली नहीं उठा सकती हो। हम अपने सब्सक्राइबर से बहुत प्यार करी थे, जानी जाओ। ये नहीं तो तोहरे पसंद कौनो आए बाटू उतर का कहूँ से कि तोहरे ही पसंद खाली प्यार कर सकती, हम नहीं प्यार कर सकती है? हैं? बूढ़ पुरनिया हयन त का भाई, लेकिन हमहू बहुत मोहाई थे अपने सब्सक्राइबर का, जानियो। देखा बहिनी लोग, भैया लोग, हमार बूढ़ा बहुत मोहाती हैं आप सबके। तो जे जे सब्सक्राइब नहीं किया हुई, वो सब्सक्राइब कर दी चैनल का, काहे कि हमरे बूढ़ा ना सब्सक्राइबर से प्यार करती हैं, व्यूअर से हमरे करी बात ऐसा नहीं है, लेकिन बूढ़ा हमार पागल ही है, तनिक भर पागल। हाँ, प्यार में मनई पागल होइ जाती बाटा, हमहू हयन पागल। यम्मा कौन बड़ी बात है, संकोच का तो कौनो बतिया नहीं बाटा, जानियो। बहिनी लोग, भैया लोग, ई मोटकी वाले, दखिनैया वाली, ललकी वाली, चाहे केहू भी आई जाए, आ कौनो भी लाछन लगाई दिया, तब हम आप सबसे बहुत प्यार करी थे, तो करी थे, ई बदली नहीं जाई। हाँ नहीं, तब सबका सीधी बात है। तो बहिनी लोग, भैया लोग, सुने हमरे बूढ़ा के बात, बहुत प्यार करती हैं आप सबसे। तो चैनल के सब्सक्राइब कई के, वीडियो के लाइक कई के, और हाँ, वीडियो के शेयर भी कई के, हाँ, बेल आइकन दबावे के ना भूले। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए।